मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में? जिसकी बीबी मोटी, मोटी, ओ मोटी, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पे लिटा दो, बिस्तर पे लिटा दो, गद्दे का क्या काम है मेरे अंगने में? तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में? हाँ, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है मेरे अंगने में? अरे वाह, बड़ी टपाका भैंस ब्याय। चित्थर पाड़े क भैंसिया हुए का जाना। लागत ब्या मुर्रा भैंसी हुए, तगड़ा दूध दियती हुए। चमकत तो यस ब्या भैया, जैसे ब्यूटी पार्लर मह से आए हुए, फेशियल वेशियल कराए के। हाँ? यतनी तड़ाका भैंस तो गाँव केउ क हइये नाय है। लावा भैया, छुई के देखी तब हथवा से। अरे ए निरहू, ई काव करता है राजू, हमार भैंसिया काहे के छुआता है? अरे भाई चित्थर, तोहरे भैंसिया हुए? हमरे दुअरवा बान्ही बा त का पड़ोसी क भैंसिया हमरे हुए? कहो भैया, बड़ी तड़ाका भैंस ब्या, बेचत हया? नाही, नाही, भैंसिया के प्रदर्शनी लगाए है, जे आवे ते हमरे भैंसिया के देखे, का करे बेचब? अरे जा चित्थर भाई, तू तो बुरा मानि गया। सही बतावा, फुरे बेचत हया? हाँ, बेचत तो है, लेकिन तोहार हिम्मत नाहीं ना खरीदे का। काहे ना हिम्मत बा भैया, केतना महंग बा तोहार भैंसिया, केतना में दियबा? 50,000 के भैंस बा, 50,000 के खाले ना दियब। 50,000 बहुत ज्यादा बा भाई। अबहीं कलिहे एक जने आए रहे, 45,000 दियत रहे, दिहिन ना हमरे दादा, लौटाए दिहिन। अरे नाही भैया, कुछ कम कइ दिया और दइ दिया भैंसिया जाना। हाँ, 100-50 कम दइ दिया, बाकी और ज्यादा कम वम होए ना। देखा भाई, हम ज्यादा झिकझिक करे वाले मनई ना होई, और ज्यादा हम तुमसे ना कहब, यक्के भाव बताउब, तोहार पटे त दइ दिया। 10,000 हम दियत हई, अब भैंसिया खोल दिया। का कहा? 50,000 का भैंस तुमका 10,000 में दइ दी? हाँ ना लिया भाई, कड़ी कड़ी नोट अबहीं बैंक से लइके आवत हई, 10,000 पूरे पूर बा, 10,000 धरा और भैंसिया खोली दिया। 10,000 मिल जात बा, अब त दिवाली खूब बढ़िया से मनाउब। सोचत हा भैया, हना लिया धरा 10,000 और भैंसिया दिया हमका। अरे का बताई निरहू भैया, पैसा देखाई दिहा राजू, हमरे लालिच लाग गए और 10,000 में ई भैंसिया देवैया नाई रहन। लेकिन भाई पैसवा देखे हमरे लालच लागत बाटे। चला फिर दइ दियत हई तुमका 10,000 में। लावा पैसा दिया और भैंस खोल लइ जा। 50,000 का भैंस सार 10,000 में दइ दियत बा। कौनो गड़बड़ घोटाला त नाई ना? का जानी दूध वूध दियत है कि नाई? लावा पहिले पूछ ली, नाई हमार 10,000 पानी में चला जाए। अहो हे चित्थर भैया, दूध वूध दियत है भैंसिया कि नाई? या निरहू भैया, 30 लीटर दूध दियत है दूनो जुनिया में। चला फिर ठीक बा भैया, हम लइके जात है भैंस। हाँ, लइ जा, लइ जा। चला हो हमार कलामती, अब्बे हमार मेहररुआ देखे तुहका त खुश होइ जाए। भैंस खरीद लिहन भैया, अब लइ चलत हई, दिवाली के दिने अपने मेहरारू किहे गिफ्ट दियब। हाँ? से भैया, हमरे मेहररुआ के, हमरे भैंसिया के, दूनो के जोड़ी नंबर 1 के बा, दूनो वतनई मोटिया हैं। चला, 10,000 पाई गए, अब चली मस्त खूब धूमधाम से दिवाली मनाई। एक ठो मरिठही मरिठही गाय बा, वही के पीछे हमार मेहररुआ एकदम दिन भर कोयर पाती जुटावती रहत है। अब भैंस लाई देहे है, बढ़िया घास भूसा खवाए और दूध माठा खूब खाए हचक के, और आपन सेहत बनाए। अरे जय राम पांड़े जी, जय राम। हाँ, हाँ, और सब बढ़िया बा, सब एकदम चकाचक। अरे मोरी माई हो, खेती बारी से तो एकदम हमार जीव उबियाए गवा बाटे। आज घास काट के लइके आवा, धान काटा, धान पीटा, इहे जिंदगी रह गए बा। और हमरे जिंदगी में कुछ बाय नाय। ने यहाँ खाए के दिन भर घुमंडे मारे से ना छुट्टी पौते, उनका तो घर से बहरे निकले के मन ही नाय कहत कि जाए के कुछ कराई लिए। भैया, मेहरारू एकदम पातर ही रहे के चाही। सही कहत हई भैया, घरवाली एकदम पातर ही रहे के चाही, ताकि जब कभौ झगड़ा टंटा होए ना, त उठाए के पटक दिए। हाँ? चुप रहता राजू, हमार वाली त एकदम बुलडोजर बाय। सही कहत हई भैया, अगर हमरे कान्हे पे हाथ धइ दिए हमार मेहरारू, त हमार पूरी शरीर कांपि जात है। का कहत हा टिर्रहू? अरे मलकिन, हम अपने दोस्त से बतलात रहन, वह कहत है कि हम एक ठो भैंस खरीद लेहे हई। उछिन्नी गाड़ू, हम तुमका भैंस देखात हई? अरे नाहीं मलकिन, तुहें थोड़ा हम भैंस कहत हई, फुरै हम तोहरी ताई भैंस खरीद के लाए हई। अच्छा, हम तुहें पागल देखात हई का? अरे नाहीं मलकिन, तोहरे विश्वास नाहीं ना, हम फुरै तोहरी ताई भैंस खरीद के लाए हई। अच्छा, भैंस खरीद के लाए है? कितने में खरीदे है? 10,000 में लाए हई मलकिन, 10,000 में तोहरी ताई बढ़िया स्टैंडर्ड भैंस, 30 लीटर दूधवा दियत है। अच्छा, तोहार बप्पा बेचत रहे का भैंसिया? 30 लीटर दूध दिए वाली भैंस तुका 10,000 में दइ दिहिन। अरे मलकिन, तू ना जानबू, ई निरहू के दिमाग हुआ, निरहू का। अच्छा हे मलकिन, गुस्सा ना हुआ, भैंस नाय, आज हम तोहरी ताई दिवाली गिफ्ट लाए हई। हम कहेन हमार मेहरारू इतना मेहनत करत है दिन भर, घरे खटाए, खेते में खटाए, एक ठो टिर्रही टिर्रही गाय लाया है वो अपने नैहरे से, न दूध दिए न कुछ दिए। हम कहेन हमार मेहरारू खटत खटत दुबराए जात बा, कम से कम भैंसिया लेहे चली, दूध माठा खाए, कुछ सेहत तो बनाए। जानियो मलकिन, भैंस लाए दे है, अब बढ़िया दोनों जूनी दूध माठा घिउ कुल खाइयो और सेहत बनाइयो आपन। अरे हमार निरहू, सही कहत हा, फुरै भैंसिया लाए है? और का मलकिन, तू जानत हउ झूठ बोलत है आज त्योहार एक दिने? आज दिवाली हुआ, यही ताई तुहें दिवाली गिफ्ट दिए के मारा लाए है भैंस। जा बल्टी वल्टी लइके जा गारा। सही में? और का, वाह देखा बांधी है, वाह देखात बिया, लक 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 चमकत बिया। जा बल्टी वल्टी लइके दूध वूध गारा। ए वाह हमार निरहू, खाली देहिया में तू टिर्रहा है, बाकी दिमकवा बा तिंची तिंची। का बताई बहिनी, एन्हन बीचे धान काटत काटत ढेर दुबराई गई रहन। अब हमरे निरहू भैंस लाई देहे हैं हमरी ताई, दोनों जूनी 30-30 लीटर दूध दुहब, अब बढ़िया दूध माठा घिउ खाब, अब बढ़िया सेहत बनाउब। अरे वाह, बड़ी लल्लन टाप भैंस लइके आए हैं हमरे निरहू, एकदम दूरिये से चमकत बा लक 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 लक। बल्टी लइके जाई, पहिले भैंसिया दूहि लाई, तब दूसर काम करब। अरे दादा रे दादा, का बताई भैया, यही मेर मोटकी हमरे कंधवा फथवा धरिस, हमरे तो एकदम करंट लाग गवा। डर के मारा भैया, हमार तो हालत खराब होइ गई रही। लेकिन भैया, भैंसिया देखते भर मा हमार मेहरारुआ खुश होइ गए। अब हमार मेहरारू हमार मान जान बढ़ाई दे। हाँ, अब तगड़े में हमार सेवा करे। संझा सबेरे अब हमार गोड़ मूड़ तो जरूरे मीजे। काऊ करई निरहू बेचारू, मेहरिया शिकारी निकरी गए। अरे का भा रे मलकिनिया, काहे हमें बल्टी से मारत है? शुकर मनावा वही बल्टिया से मारी है, नहीं का जानी केथू केथू से मारा जाबा अब्बे। अरे भवा काऊ मलकिन, इतना बढ़िया दिवाली गिफ्ट लाए के तुहका दिहन, तबो गुस्सा आई गई। हाँ, बहुत बढ़िया गिफ्ट लइके आया है। कहत रहा 3 लीटर दूध दे, उ तो एको बूंद नाई दियत बिया। हाँ? उठी एको बूंद दूध हौ नाई दिहिस, ऊपर से दुइ लात हमें लगाए दिहिस। इतनी गाड़ू कहाँ से लइके आए हैं? 10,000 फालतू रहा है, फ्री में आवत है 10,000। कौन भैंस लइके आए हैं? न दूध दिए न कुछ दिए। अरे मलकिन, हम ठगाए गए, हमसे कहत रहा 3-3 लीटर दूध दे दूनो जुनिया में। हाँ, उहे दिया तबा, जा बा दुइ चार लात तुहुक दे दे। तब्बे तो हम कही बहिनी, 10,000 में छेड़ियो नाई मिलत है, ये 10,000 में भैंस कहाँ से खरीदी लाए? उछिन्नी गाड़ू तुहका लूट लिहिस, 10,000 बर्बाद कइके चला आया। मलकिन हमसे कहिस 3 लीटर दूध दिया था, हम कहे लेहे चली 10,000 में, तुहका गिफ्ट दइ के खुश कइ दी। का बताई, हमें नाय पता रहा, ये सब धोखा हुए हमरे साथे। कल्लम जेकर भैंस हुए ले जा, ओका दइ के आवा, भैंस वापस कइके हमार 10,000 रुपया लइके आवा। पागल है का मलकिन? पैसा दइ दे है ओकरे हाथे में, उ पैसा लौटाए? काहे ना लौटाई है? जब हमें ना उनका भैंस पसंद बा तो अपन भैंस लिए, हमार पैसा दिए। अरे, इतना ईमानदार मनई होइ जात, काहे दुनिया में झगड़े हुए? हम कुछ ना जानी, हमार पैसा लइके आओ ना, तोहरे खोपड़ी फोरब, एका जान लिहा। फ्री में आवत है 10,000, 10,000 के कौनो कीमत नाई ना, गए दइ के चला आया। काव बताई मलकिन, देखे में हमका बड़ी चिक्कन मुक्कन भैंस देखाती रही। हम कहन लावा लेहे चली, अब्बे तू देख के खुश होइ जाबू, और ऊपर से 3 लीटर दूधवा दिया था, दूध माठा खाए के मोटाई जाबू, और नहीं तो सब कमवाई गड़बड़ाइगा। अबहिं त कमवा गड़बड़ात बा, अगर ना लइके गए भैंस वापस करे ना, तब देखा काव काव गड़बड़ात है। अरे मलकिन, ऐसा ना करा, हम ओकरे घरे जाब ना भैंस लौटावे। काहे से मलकिन, हम ओका जानित बहुत नीक के, अब्बे जाबे भैंस लौटावे तब आधा ही पैसा दे। आखिर मलकिन कवन फायदा पउबू आधा तिहा पैसा पाए? बान्हे रहा भैंसिया कि जान कहियो दूध सूध दियबे करे। दूध ना त मूत दे उछिन्नी गाड़ू। जैसे कहन लावा गारी ली तैसे मार लात, मार लात झोर दीस हमका, उ दूध दे। तब का करी मलकिन, हमार तो दिमाग नाय काम करता बाय। तू ना खाली है अपन टिर्रही देह लइके खा लिया चार थरिया और दिन भर घूमा, बाकी तोहरे कौनो दिमाग नाय ना, तोहर अकिल काम नाय करत। लागत बा बहिनी, हमइन का कौनो दिमाग लगावे के परे, हमरे निरहुत कौनो काम का नाय है। तब्बे तो हम सोची बहिनी कि 10,000 में बकरियो नाय मिलत बा, आ 10,000 में कैसे ये भैंसी पाई गए? बहिनी, भैंस लौटावे जाब त पूरा पैसा न मिले, यहले भले कौनो दूसर दिमाग लगाई। अरे हाँ, आज दीपावली हुए बहिनी, आज कौनो तगड़ा दिमाग लगाई के मस्त गेम खेली, तौने कुछ हमारा कमाई होई जाए। अच्छा हे निरहू, तू चला जा बाजारी यही लागे, और बाजारी में लॉटरी वाला टिकट खरीद लिहा नकली वाला, 10-20 ठो, और जल्दी से लेके आवा। टिकट उकट का होए मलकिनिया? उछिन्नी गाड़ू, जेतना कहत ही ओतना सुना। तोहार तो अकिल कौनो काम करत ही नाय कि कौनो बढ़िया काम करा। तू आपन दिमाग लगाया, अब हमार दिमाग देखा। जा, जा, उठा, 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 जा जल्दी लेके आवा। चला ठीक बा मलकिन, फिर जात हई लइके आउब लॉटरी के टिकट। चली बहिनी, अब आपन दिमाग लगाई। हाँ, आवा देखा मोटका के दिमाग। सुना, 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 सबही गाँव वाले सुना, दिवाली के बम्पर ऑफर, 500 रुपया मा भैंस। जी हाँ दोस्तों, मात्र 500 रुपये में मुर्रा भैंस। सुनो, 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 सबही गाँव वाले सुनो, 500 रुपया में मुर्रा भैंस ले जाओ, बम्पर ऑफर, दिवाली का सेल लगा है, ले जाओ। कहाँ बाटिउ हे मोरी काकी, कहाँ बाटिउ बहिनी हमार, आई बा दिवाली वाला बहुतई बम्पर ऑफर। मुर्रा भैंस बा, 30 लीटर दूध बा, जल्दी आवा नहीं तो चढ़ी जाए भौआ। बहिनी भैंस लैला 500 रुपया, आवा भैंस लै लिया 500 रुपया। अरे मोरी मैया, 500 रुपया में भैंस? हो बहिनी, 500 रुपया में छेड़ी बकरी ना मिलती है, और कवन भैंस या 500 रुपया में बिकती बा? सुनाओ, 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 गाँव भर का पंचाई लोग, मात्र 500 रुपया मा, 500 रुपया, मात्र 500 रुपया मा मुर्रा भैंस लै लियो, मात्र 500 रुपया मा। आओ, आओ बहिनी दीदी, आओ, लै जाओ दिवाली का ऑफर, बम्पर ऑफर, सेल लगा है, लै जाओ 500 रुपया में भैंस, मुर्रा भैंस। अरे हमरी मैया हो, 500 रुपया में भैंस बेचती है जीजी, का माजरा बा? एकर पता हमें लगावे के पड़ी। हाँ? अब भैंस ले ले 500 रुपया, बहिनी जल्दी आवा ले ले 500 रुपया। दिवाली वाला ऑफर चलत बाटई, जल्दी आवा हे बहिनी दीदी। 500 देबू त मुर्रा भैंस पाउबू, 500 देबू त मुर्रा भैंस पाउबू। लाभ बड़ा बा कम खर्चा, आवा भैंस ले ले 500 रुपया, हे बहिनी ले ले 500 रुपया। सुना, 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 गाँव भर के पंचायत सुना, 500 रुपया में दिवाली का बम्पर ऑफर आ गया है। 500 रुपया में मुर्रा भैंस ले जाओ। आओ, आओ, जल्दी आओ, ऑफर बहुत कम बा, जल्दी, जल्दी आओ। आओ, जल्दी आओ, 500 रुपया जमा करा, मुर्रा भैंस ले जा। जल्दी आओ, सीमित ऑफर है। अरे दीदी, सही कहा थी ना, 500 रुपया में भैंस। बहिनी, मात्र 500 रुपया में मुर्रा भैंस, बम्पर ऑफर, दिवाली का ऑफर चलत बा, ले लिया जल्दी, ले लिया। अच्छा, दिवाली का ऑफर चलत बा, तो दीदी, कैसे योजना हुए, कहाँ से मिले भैंसिया, कहाँ जमा करे बा 500 रुपया? देखा बहिनी, 500 में तुमका एक ठो लॉटरी टिकट मिले, और टिकट जमा हुए, और टिकट में जब तोहर नंबर निकल जाए, तो तुम्हें मुर्रा भैंस 500 में मिल जाए। बाकी एको पैसा न तुम्हें दिए पड़े। 500 रुपया मुर्रा भैंस फ्री। ए वाह दीदी, अब तो बहुत तगड़ा ऑफर बा दिवाली के। हाँ बहिनी, एकरे पहले केहू और लूट ले जाए, जल्दी जल्दी नंबर लगा दिया जाए। एक टिकट खरीदे के बाद हमारे घर पहुंचत जाए। अरे ठीक बा जीजी, तू चला अपने घरे, हम पैसा लेके आवत है तुरंत 500 रुपया। अरे हमरी मैया हो, ई दखिनाही है मशीनिया कैसे पहले पहुंच गए? ऐसा ना हुए हमले पहले ही बाजी मारी ले जाए। हाँ, चल थाई हम पहले पैसा लेके पहुंचब जीजी खिया। तौने भैंस हमरे हाथे में आवे। हे भगवान, भगवती माई, हे काली माई, हे कोहड़ौना बाबा, हे दाना मामा, हमरा ई लॉटरी लागे। ठीक बा बहिनी, हम चलत हई, लेकिन तंची जल्दी आयो, ना केहू दूसरे का ऑफर निकल जाए तो फिर हमसे ना कहियो। अरे जीजी, की हम गयन, की आयन तुरंत, तू अपने घरे पहुँचे न पाबू, हम पहुँच जाब। सुना, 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 ले लिया मुर्रा भैंस मात्र 500 रुपए में, दिवाली का बम्पर ऑफर। आवा भैंस ले लिया मात्र 500 रुपया। आवा निकरा हे दीदी बहिनी, ले लिया जल्दी से 500 रुपया। लइके आई हई मोटका दिवाली के बम्पर ढेर दिन से सोचत रहन बहिनी भैंस लियाई का, लेकिन पैसवा नाहीं जुहाए पावत रहा। अबकी सोचत रहन कि थोड़े पैसा जुहाए पाउब त एकाध ठो पाड़िए खरीद लियब, लेकिन जब 500 मा भैंसिए मिल जाती बा त पाड़िया काव करब, चलत हई भैंसिए खरीद लियब। अरे आइ गयो दखिनहा बहिनी। हाँ जीजी, सबसे पहिले हमहीं ना है, सबसे पहिले हमरे लाटरी लगायो। अरे बहिनी, अब तोहार करम किस्मत ही हुए, तोहार नंबर निकल जाए तो तुही पउबू भैंसिया। तब कहाँ बा टिकटवा जीजी? टिकटवा दिया, लिया पैसा जमा करा। यस बा बहिनी, पैसा हमें दिया और हमरे निरहू टिकट दिया, तहाँ जा टिकट ले लिया। अच्छा लिया जीजी, जमा करा हमार सबसे पहिले। ला भैया टिकटवा दिया। अरे हमरी मैया हो, ई कुकुरिया हमले पहिले पहुँची गए। त जीजी, केतना देर में लाटरिया लागे? अरे बहिनी, अब्बा थोड़ी देर में पता लागे, चला तू बैठा थोड़ी दूर, और केउ आवत बा गराहक, उन्हू सबका आवे दिया। ठीक बा जीजी। जीजी, हमरो जमा करा 500 रुपया, ला हमरो टिकटवा दिया लाटरिया वाला। पैसा लावा हमें दिया बहिनी, और जा वहाँ लाटरी के टिकट वहरी लिया। मोरी मैया हो, एतनी भीड़ होई गई, एतना जने के नंबर लाग जात बा, का जानी हमार लागे लटरिया कि ना लागे। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे डेहवा बाबा, हे छिटकहा बाबा, हमरे लाटरी खुले। अरे बहिनी, बढ़े रहा, चले रहा, हमरो सबका चांस दिया। ए, रह जा तू, मार धकियावत यहाँ, पैसवा जमा कइ दिहन, टिकटवा त लइ ली। ए बहिनी, पैसवा जमा कइ दिहु, जा वहरिया, हमरा सब जमा करी पैसा। हाँ बहिनी, फटाफट पैसा जमा कइ दिया हमरे लगे, और वहरी जाके लाटरी टिकट लइ लिया, और टिकट लइ ले वहीं बैठा। अब्बे जब जेकर नंबर निकरे, वही के भैंस मिले। अरे चला, हाली हाली जमा कइ दिया पैसवा, जल्दी जल्दी जमा कइ के पर्ची लिया। आए रहा बहिनी, आए रहा, दना दन, आए रहा। आए रहा बहिनी, आए रहा, बढ़े रहा, बढ़े रहा। हाँ जीजी, कब पता चले लॉटरिया खुली कि नाहीं खुली? अरे इंतजार करा बहिनी, 10-5 मिनट, इंतजार का फल मीठा हुअत है। भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हमरे निकरे, हमरे निकरे। हे दुर्गा माई, हे शीतला माई, हे भैरव बाबा, हमरे निकरे, हमरे निकरे। दानो दानो मामा, हे छिटकहा बाबा, हमरे लॉटरी लगाया। हे काली माई, हे डेहवा बाबा, बहुत उम्मीद लइके लॉटरी खरीदे आए है। 500 रुपया बहुत चोरी चोरी बटोरे रहन। हमार लॉटरी लाग गए काली माई, हमें भैंस मिल गए, तब अबकिन सोमवार का तुहें कराही चढ़ाउब, लपसी पूरी तुहें खवाउब जरूर। अरे बहिनी, अबहीं केतना देर लागे हो, कब पता चले लॉटरिया? अरे अम्मा, 10-5 मिनट और रुका, बस 2 मिनट और रुका, 2 मिनट के बाद हम सबका लॉटरी चेक करत हई। ई बतावा, यहाँ से 20 नंबर केकर हुए? जेकर 20 नंबर हुए, वही का लॉटरी निकरी बाय। हमार जीजी, हमार, हमार हुए 20 नंबर। अच्छा, लावा देखी तो तोहार लॉटरिया। कहो घिर्राऊ के माई, कौने स्कूल में पढ़े रही हो? ई 20 लिखा बा कि 20 9 39 लिखा बा? रे मटकाऊ, 20 9 29 हुअत है, 39 नाय। हाँ, 20 9 39 लिखा बा। 29। ए, अपन टिकट पकड़ाओ, जा बैठा, खीस निपोरे चली आयु। अरे मोटका दुलहिन, हम तो ज्यादा पढ़े ना है, लेकिन नंबर 2 लिखा बा, आ वही में 0 बटा अंडा लिखा बा। यह देखा, माई जीत गई लॉटरी। अरे हाँ अम्मा, ई तो तोहरे लॉटरिया लाग गए, 20 नंबर तोहरे में लिखाई बा। अम्मा, भैंस खोल लई जा, भैंस तोहार होई गए। वाह मोटका दुलहिन, अबकी दिवाली में तू तो हमार एकदम तकदीर चमकाई दिही। ए मोरी मैया हो, हमरे से पहिले नंबर लगाए के बैठन, तवन हमरे सबका निकारा बाई ना आए के। 500 रुपया पानी में चला गा। का बैठी यहाँ सब जनी मुँह बाय बाय पूड़ी खाए? चला, चला, अपने अपने घरे चला। ए मोटका दुलहिन, कहाँ बा भैंसिया? यह बांधी बा सोझे अम्मा, आवा देखाई। अरे भैया, बड़ी टपाका भैंसी देखाती बिया। हाँ, हाँ, लई जाए अम्मा, दूध माठा खाए के अघाई जाबू। कहो हे श्रीमती जी, कई रुपया भय? 50,000 के ऊपर आई बाय। क्या तू 10,000 फूंक के आए रहा, जौन भैंस लइके आए, न दूध दिए न कुछ दिए, और हम वही 10,000 से 50,000 कमवाए दिहन तुमका। ए हमार श्रीमती जी, हम नाय जानत रहन तू एतना दिमागदार हयू। अच्छा चला चला, हाली से पैसा वैसा अंदर धरा, नहीं तो अड़ोसी पड़ोसी देख लेइहैं तो नजर लाग जाए। चला बहिनी, 50,000 कमाई लेहे है, अब मड़ई वड़ई उतार के बहाई देबे, लाग छवाई लिए पतरा। अब बढ़िया एठू लेटरिंग बनवाई लेबे। हाँ बहिनी, लोटा लइके खेते खेते जाए के परत, हमरे बड़ी खिसियाई लागत है। बात तो बा बहिनी, रहे ताए चाहे मड़इन का घर रहे, लेकिन लेटरिंग जरूर रहे। यही में जान लिया बिटियन पतोहन के भलाई बाय। ओ हे मोटकऊ, कैसन भैंस देहे हयू, न दूध दिए न मूत दिए। अरे अम्मा, ई काव कहती है? 3-3 लीटर दूध दिया था बस एक जूनी में, तू कहती है दूधवै ना दिए। नाहीं मूत दिया था मोटकऊ, बाल्टी लइके बैठन कहन लावा भैंसिया गारी, मारी लात, मारी लात झुअर दिहिसी हमका। एको बूंद दूध नाई दिहिसी। अरे अम्मा, कि जान आज दिवालिया पड़ाका उड़ाका दगत हुए, वहीं से बिचली गए हुए। का हमहू चीन्ही थी दुधार भैंस कैसे हुआ थी। तू हमार 500 रुपया दिया, अपन भैंसी लाया आवा। हमें नाई चाही तोहार भैंस। देखा, पेंशन के पैसा पाए रहन, उहे लाके हम दिहन इनका। का, और हमका खराब खराब भैंस दे दिहिन। अच्छा ए बूढ़ा, बहुत ज्यादा टर्रा ना, लइ लिया अपन 500 रुपया। और पैसा दे दिउ, चला अपन भैंस खोल लावा। जा हो निरहू, जा भैंस लइके आवा। बात ही नाहीं ना बहिनी, 50,000 में से 500 तो घटी बा, ऊपर से भैंसियो मिली गए। अरे, सबेरवा यही भैंसिया बांध के गवा रहे, नेहजुनिया भैंसिया कहाँ चली गए? कोरेवा नाय छोड़े बा कौनो, और घरम नाय बांधे बा भैंसिया, भैंसिया आखिर गए कहाँ? ए बेटवा चित्थर, चित्थर! का बा दादा? का रे चित्थरवा, हम भैंसिया नाय बांधेन घर में, भैंसिया कहाँ बांधे है? अरे दादा, भैंसिया तो हम बेच दिहन 10,000 में। का कहे सरऊ, 50,000 का भैंस तू 10,000 में बेच दिहा? का करी दादा, रोज रोज हमका चरावे के ताई पठावत रहा, ओई के मारा हम बेच दिहन। ए ससुर का नाती, 50,000 का धन तू 10,000 में दई दिहा? हम का जानी दादा, ऊ 50,000 का भैंस बिया। केकरे खिया बेचे है सारे, ले चल हमका ओकरे घरे। ए बाबू, का दुनिया भर का झमेला पलबा, 10,000 मिली बा, जा छेना वना लइके आवा, बढ़िया खावा जाए, दिवाली मनावा जाए। अरे सरऊ, तोहार चश्मा जाके बहरी परे, 50,000 का धन हमार फूंक के धई दिहा 10,000 में। चल हमका जेकरे घरे देहो भैंस। ठीक बा, आवा दादा, चला। यह देखा दादा, यह बांधे हैं भैंसिया। अरे खरीदे के बा वसे हमें मिलावा, भैंसिया तो हम देखते है। दिया बाबू, तुहू का आदमी का झमेला पालत हा। भैंसिया मिल गए बा, भैंसिया खोल के लइके चला घरे। का करे, पैसा वैसा लौटाउबा? अरे अब दुई तमाचा दिमाग ठिकाने लग जाए, हैं? यह बेईमानी सीखे यहाँ सरऊ। बेईमानी के रुपया लइके कई दिन खाई लिया बा? 10,000 तोहार जिंदगी पार कई दे। पैसा लेहे हुआ, चला पहले ओकर पैसा लौटाए दी, तब भैंस लइके जाब। आज के बाद दोबारा ऐसन काम किहा ना, त मारब तोहार बत्तीसी कुल झरी जाए। अच्छा चला, मोटका भौजी, ए मोटका भौजी। आवा बाबा। अरे दुलहिन, अब का बताई तुमसे, ई हमार लड़िकवा जवन बा, बहुत खुराफाती बा। चला गा रहन खेते, और 10,000 में निरहू भैया भैंसिया हमार दई दिहिस। अरे तो बाबा, हम का करी, ये तो अपने मन से बेचिन ही ना, हम जबरदस्ती थोड़ा हमरे निरहू ले आई। यस बा मलकिन, आपन 10,000 तू लइ लिया, हमार भैंस दई दिया। ठीक बा बाबा, हमें कौनो दिक्कत ना, लावा हमार 10,000 दिया। लिया दुलहिन, तू आपन 10,000 लिया, हमार भैंस दिया। ठीक बा बाबा, लइ जा आपन भैंस। देखियो बहिनी हमार दिमाग, 10,000 के भैंस खरीदे रहे हमरे निरहू। वही 10,000 से 45,000 रुपया कमानेन एक्कै दिन में। ओकरे बाद जवन 10,000 लगाए रहन, उहो लौट के चली आई। एका कहथिन बहिनी दिमाग। 50-60 हजार जीत लिहन, हमार तो होई गए हैप्पी दिवाली। और आपो सबका हैप्पी हैप्पी दिवाली।